बतावा बहिनी, यतना बढ़िया इंजीनियर लड़िका से हमार बियाह तय होत रहा, लेकिन हमरे माई दादा का आँखिन तो जैसे पर्दा परि गा रहा, एकदम इनके सबके अकिलिये भ्रष्ट होइ गई रही। यस इनके सबके अकिलिये पाथर परि गा रहा कि यतना बढ़िया इंजीनियर लड़िका के रिश्ता छोड़ के हमें एकरे करियवा कलुटवा दहिजरा पुतवा नटुआ के साथे बियाह दिहिन। जब से बियाह होइ गवा तब से हमार एक शौक ना पूरी करे बा दहिजरा का पूत। हमरे माई दादा तो जैसे कटहवा कुकुर काटि लिहे रहा, एकरे करेठवा झोलहवा के साथे हमार बियाह कराई दिहिन। बतावा तो बहिनी, जहिया से हम इनके घर में आए हई, तब से हमार रोते झंखते जिंदगी बीत जाती बाटे। कौने चीज के सुख मिला बाय हमका? आज तकले एक्को शौक, एक्को सपना तो हमार नाय पूरा करे है। बतावा बहिनी, यतना शौक से हम एह मनसेधू से कहन कि सुनत हया हो, होली आवत बा, हमरी ताई एक ठो लहंगा खरीद दिया। तो का कहत रहे कि लहंगा ऐसे मिल जात है, लहंगा तो बहुत पैसा में आवत है, बहुत महंग मिलत है। कहत रहे हमेशा तू सड़िए पहिरत हू तो सड़िए पहिरू, सड़िए में नीक लागत हू। बतावा तो बहिनी, का उनसे हम कौनो खजाना मांगत हई कि बहुत कीमती चीज मांगत हई? एक ठो लहंगा तो मांगती रहन है, लेकिन उछुन्नी गाड़ा के एक ठो लहंगवा ना हमरी ताई जुरा। बतावा तो, अगर हमार मनसेधू इंजीनियर होत तो हमरे बिना कुछ कहन हमार कुल शौक पूरी कइ दियत। चला उछिन्नी गाड़ू, जब हमरी ताई तोहरे एक ठो लहंगा ना जुरा, तो अबकी हमहू होली में पुआ पूरी खवाई दी थी बने बने कुल घरन का। अबकी होली में ना हम कुल घरन का पुआ पूरी गोझिया गुलगुला ताई तरसाई दिहन, तो हमरा नाव दखिनहा नाय। हाँ, इनका बाप पूत का कवन चिंता बा? अपनी ताई तो एक ठो कच्छा और बनियाई ले लई है और गौछा ले लई है, अपन मजे से खेल लई है होली। रह जाबत खाली हम ना। अच्छा त रुका रहा, ना अबकी होली में तांडव मचाए दिहन त कहा वही लागे कुल घर है। हाँ। हियाँ बैठ के काव करत है हो दखिनहा बहिनी? अरे का भा हो दखिनहा बहिनी, बोलत ही नाय है कुछ। बोल रे दखिनही, का वा, का भवा? हे बड़की दीदी, जा जहाँ जाती हुआ, वैसे हमार मूड बहुत खराब बा, जानी आज। अरे मोरी माई रे, यनकइ देखा बहिनी, बड़े प्रेम से हम पूछत हई त कहती है हमसे ना बोला। अरे बहिनी, बड़ा तोहार मूड खराब होत बाटे हमरे बोले से। आ तू हमसे जब खोदिहार खोदिहार बोला तू, तब नाय हमार मूड पिरात। हे जीजी, जा ना जहाँ जाती हुआ। अब भाई हमार केहू से बोले बोले के मन नाय कहत बा, जानियो। जा जीजी जा। जबले त बोलबी ना हमसे, बतउबी ना का भवा, तबले हम जाबे ना करब। हाँ। हे दखिनाही, बोलू ना, बतउती काहे नाय का भवा? का भा? कहो जीजी, बताई देबे त का तू हमार पूरा कई देबू? अरे बहिनी, पूरा करे लायक रहे त पूरा कई देबे, वो हमा कवन बड़ी बात बा। अच्छा, ई बात बा? त चला, चला, तू लहंगा लाई दिया हमरी ताई, लेबू? लहंगा पहिरी है, बड़ा तोहरे शौक चढ़ी बा बहिनी, होली में लहंगा पहिरे का? हाँ, त तू का चाहती है जीजी, ना लहंगा पहिरी? जैसे हर साल होली में साड़ी पहिरी, तो ऐसे अबकी साड़िया पहिने रही। अरे हर साल सड़िया तो पहिरी थी, एक आध साल लहंगवो पहिरी ली। अरे बहिनी, ये होलिया में केका तू लहंगा पहिर के देखाउबू? कहो जीजी, का केहू के देखावे की ताई लहंगा पहिरा जात है? अपन शौक पूरी करे ताई ना लहंगा पहिरा जात का? अरे तो बहिनी, यही होलिया में तोहरे लहंगा पहिरे कवन शौक चढ़ रानी बाटे? लहंगा तो बहिनी शादी ब्याह में मनई पहिरत है, शादी पार्टी वार्टी में। कौनो माने बा जीजी कि शादी ब्याह में लहंगा पहिरे? वैसे नाहीं मनई लहंगा पहिर सकत का? अरे दखिनहा बहिनी, होलिया में तू लहंगवा पहिरबू, त जानती है तोहर लहंगवा ऐसे नवे बचा रहे। अरे जब देवरवा देख लेइहे तोहर लहंगा पहिरे ना, त रंग अबीर आपन कुल लगाए लगाए तो एकदम तोहर लहंगा वहंगा नास कई देइहे। लहंगी लहंगा होई जाए जानी, मरिहे रंगा डाई डाई बर्बाद कई देइहे। त जीजी लहंगवा लियतिन हम के थुकताए है, देवरवन देवरनियन के देखावन की ताय त लियत है। डाई देइहे त डाई देइहे रंग, वो हमा कौन बड़ी बात बा। आखिर लहंगवा बर्बाद होए त होए नाई जात है, कम से कम हमार शौकिया त पूरी होई जाए। और वैसे भी जीजी, होली के दिने कौन ऐसा कपड़ा बा जौन पहिर लिए त ना बर्बाद होत? साड़ी पहिरब तबो खराब होए, लहंगा पहिरब तबो खराब होए। हाँ, हाँ बहिनी, मनसेधू तोहार कमातइ बाटे, त खूब उड़उतू नाई रुपया। अरे जा, जा जीजी, अब बस करा जानिउ, केतना हम अपने मनसेधू के रुपया उड़ावत हई, ई देस दुनिया गाँव सब देखत बा। हाँ, कि केतना फलाने के मेहररुआ केतना रुपया उड़ावत बा, केतना खर्चीली बाटे, कहाँ केतना फूंकत बाटे। कहाँ चली गए हमार मेहररुआ? ई हमार मेहरारू ना हमका बर्बादइ कइके छोड़े। जब्बे कवनो त्योहार आवत है, तब्बे एकरे कौनो न कौनो चीज के नशा चढ़ी जात है। कहूँ ई लियबे, कहूँ ऊ लियबे, और नाय दई पाइत त मुँह फुलाई ले। गलुक्का फुला कहूँ हियाँ बैठी रहे, कहूँ हुआँ बैठी रहे। जबले उ सामान खरीद न दियब, तबले न कौनो काम करे ढंग से, न मुँह से ढंग से बोले। अब देखा ही है, घर दुआर छोड़ के का जानी कहाँ उड़ी हईन। अब काव बतउबे हम करी, होली काव आए बाटे, हमरे जीव का आफत ही आए बाटे। एक जनी लहंगा क ताई रिसियानी है, मुँह फुलाए बैठी होइहैं कहूँ, जाई देखी तो कहाँ गए। पैसा नाई ना हमरे लगे ऐसे ही कि लहंगा खरीदी दी। अरे दखिनहा बहिनी, अब तोहार सास तोहरे घर के मलकिन हुए कि तोहार ससुर तोहरे घर के मालिक हुए, वहमा हम का कइ सकी थी? यही से तो हम तुसे कहत रहन जीजी कि हमरे फेरम ना परा, तू जहाँ जाती है तहाँ जा, लेकिन तू ही तो खोद खोद पूछती रह्यू, काहे नाई बोलती है, काहे के रिसियानी है। हम तो कहत रहन तुसे कि हमका बोलकारा जिन, हमार बोले वाले के ना मन कहत बा, तू ही खोद खोद पूछत रह्यू, बतावा बतावा काहे के रिसियानी है, बतावा बतावा, तो बताई दिहन। यह देखा, ये हियाँ आए के बैठी हईन। कब से हम इनका हुआँ हेरत हई। का रे मलकिनिया, हियाँ आए के बैठी है मुँह फुलाए के? मलकिनिया? दहिजरक पुताऊ नहीं के, एक ठो लहंगा माँगे त ना लाए के दे पाए, आए है हियाँ मलकिनिया, मलकिनिया करे। भागी जाओ छिन्नी गाड़ू हमरे आँखी के सामने से, हाँ? अरे मोरी मैया रे, अरे दैया रे, मार डारिस। आही रे मोरी मैया रे, मैया रे, मोरे बप्पा, मनसेधू के ऊपर हाथ उठावती है बहिनी। अरे हमरी मैया रे मैया, जवन तमाचा मारिस कि बियलिया से बहरिया जाए के परे बेचारू। का रे दखिनही, ऐसे मारा जात है मनसेधू का? क्यों अपने मर्दे के ऊपर हाथ उठावत है? कहो जीजी, ई बतावा, हम इनका हैया काटू कहन है कि आवा तू हमार चिरौरी करे, हाँ? का करे ये हमार चिरौरी करे आए है? अच्छा गुस्सा ना मलकिनिया, गुस्सा ना, चालू घरे चालू। कहा था तू हमरे आँखी के सामने से चला जाए का बता दिया था, हाँ? ना अबही मारन भुइयाँ में लोटा रहा, अब की मार दिया ना तो जमीनिया में धसी जाबा, हाँ? अरे चला ना मलकिन, काहे रिसियाती है? चला जवन कहबू तवन लाए के दिया भाई, चला। कई दाई तो कहा ना तू से लहंगा लाई दिया, हमरी ताई लहंगा लाई दिया, लाई दिया लहंगा। आज ले कहिया हमार शौक, कौनो शौक पूरी करे है कि आजे पूरी करबा? चुप्पे जा, चले जाए हमरे आँखी के सामने से, बता दिया था, हाँ? ना आज हम घरे जा और ना खाना बनाओ ना खवाओ केहू का। जा, जा बनावा और खा। अरे मान जा दखिनहा बहिनी, मान जा। देखती है वो बेचारू के मार दिहू दुई तमाचा, गिर गए मुँह भय माटी खाई, तब तुहका मनावत है। देखा केतना तुहका मोहात है। जब एतना मोहात है बहिनी तुहका, तब लाई दई है तोहरी ताई जवन कहती है, काहे ना मान जाती? अरे जीजी, तू जनतू ना है का छिन्नी गाड़े का। अबही हियाँ कहत है कि हाँ, हाँ, चला, चला। अब जब घरे चली जाब ना, तब फिर वही मेर होई जाई है। का हम खूब नीक के जानी थी जीजी। अरे चला घरा, जवन कहबू तवन ना करब तो कही वही लागे। ठीक बा, चलत तो हई घरे। अगर हमरी ताई लहंगा ना खरीद के लेके आ, त जान लिहा, तांडव मचाई दिया, तांडव घर में हम। तोहरे माई का, तोहरे दादा का, तोहार कुल घरन का ना नचन नचाई लिहन त कहे वही लागे। हाँ। हाँ, हाँ, चल लई दिया बे, चल। देख लिया जीजी, तोहरे सामने कहे हैं लहंगा खरीदे का, अगर ये ना खरीदी त यह जान लिया, इनके पूरे खानदान का हम एकदम खबर ले लिया भाई। हाँ बहिनी, कहे हैं हमरे सामने लई दई है जाबू तो। हाँ, हाँ, चला महारानी, चला अब, चला। अरे मोरी माई हो, नोखे में नहीं दोनों जने एक ठो मेहरारू मनसेधू हैं पूरे गांव भर में। हाँ, इनके दोनों जने में रोज कुछ न कुछ टुन्न फुन्न लागी रहत है, रोज कचर जुज्झी मचाए रही है रोज। मारा बहिनी, लहंगा के ताई एतना बवाल मचाए हैं दादा। ई बतावा, बलद तो लइके चलत है, लहंगवा खरीदबा हमरी ताई कि नाय? हाँ, हाँ, ठीक बा, घरा चला, चली देखी कैसे बातचीत करी, तब वही लागे बताई। बातचीत नाय करे बा, हमका साफ साफ बतावा, लहंगा खरीदबा कि ना खरीदबा? अच्छा ठीक बा, खरीद दिया भाई बस, लेकिन सुना, अगर हम कुछ कहबै ना तो अम्मा बाबू के सामने हाँ मा हाँ मिलायू। हाँ, बड़ा नीक है तोहार माई बाबू ना, वही से हाँ मा हाँ मिलाउब तो तोहार माई दादा मानी जाई है। वैसे तो कौनो बतिया तोहार माई मनबै ना करतीन, और तू कहत है हाँ, हाँ, हाँ मा हाँ मिलाउब तो मानी जाई है। हाँ, हाँ, मानी जाई है, तू खाली बस हमरे हाँ मा हाँ मिलायू बस। अच्छा ठीक बा, फिर हाँ मा हाँ मिलाउब तो, लेकिन अगर ओकरे बादो लहंगा ना मिला तो फिर जान लिया तोहार फिर सामत बिया, तो तोहार फिर खैर नाई ने का जान लिया। हाँ, हाँ, ठीक बा। इतना किहे के बादो अगर हमका लहंगा ना मिला तो तोहरा, तोहरे मायू का, तोहरे दादा का, सबका हम एकदम हालत खराब कर देबे का जान लिया। हाँ, हाँ, ठीक बा, चल। ए बाबूजी, हम प्रेम से कहत हई, चल के लहंगवा खरीद दिया हमरे मेहररुआ के ताईं। ए भैया, हमसे जिन कहा, जा अपने माई से कहा। घर का मालिक तू हुआ बाबू, तो काहे के माई से कहा जाए? का कहत है? ये घर का मालिक हुए कि हम हुए घर का मालकिन? तो मालकिन है, तो चला बजरिया खरीद दिया लहंगा हमरी ताईं। हाँ? का कहियो? लहंगा? लहंगा पहिरबू अब तू? हमरे खानदान में आज तक केहू लहंगा नाय पहिरे बा। लहंगा बहंगा हम ना खरीदे जाब केहू के ताईं। अब पाए त रहियो अपने बियाह में लहंगा बा, काहे ना पहिर तू? हे बूढ़ा, उ सब पुराने जमाना के लहंगा हुए। अब नए नए जमाना वाला लहंगा चला बा, नए नए जमाना के पहिरत है सब। हमें नवा लहंगा चाही, नया डिजाइन वाला। और सीधे चला बूढ़ा बाजार और खरीदा हमरी ताईं लहंगा, बता दिया था। ही वही लागे। अरे बूढ़ा, ई लड़ाई लहंगा का नाई ना, ई लड़ाई बात घर के बर्बादी का है। हाँ, जैसे हमरी ताई लहंगा नाई खरीदा कुल घरे, वैसे अब तोहरे कुल घरन का बर्बादी हम करबै। वो देखा ले भला, मारे नोखे में लहंगा खरीदा कहन होली में पहिरे का, त लहंगा ही नाई खरीदिन। जात है यही लागे थाना में, आ थाना में जाए के रिपोर्ट लिखाउब, आ कुल घरन का ना जेल में बंद करवाए दिहन, बूढ़ जवान बाल बच्चा लइके, तब कहे वही लागे। आइए दरोगा साहब, आवा इंस्पेक्टर साहब, आवा। पहले ये बताओ, समस्या क्या है तुम्हारी, क्यों बुलाया हमको? इंस्पेक्टर साहब, हमरे घरे वाले हमरे साथे बहुत बड़ा अन्याय करत हैं। अच्छा, क्या हुआ? मारते पीटते हैं? नाई साहब, हम लहंगा मांगे रहे, हमका लहंगा नाई खरीद के दिया था कुल घरे। हाँ? अच्छा, तो अब पुलिस का यही काम बचा है कि घर घर सबको लहंगा जाके दिलवाए? मने साहब, साल भर के बाद में एक दाईं होली के त्योहार आवत है, तो हम कहन एक ठो हमरी ताईं लहंगा खरीद दिया, तो हमरे घरे वाले हमरी ताईं लहंगा ना खरीदा है। अच्छा, तो मने पुलिस का भी यही काम बचा है, चले सबको लहंगा खरीद के दिलवाए? मने तुम लोग पुलिस को हल्के में ले लिए हो? अरे नाई साहब, ये तनी बतिया नाई ना, दहेजवा मांगत है हमरे घर वाले हमसे। अच्छा, ये बात है? हाँ साहब, यह बात बिया। जानत है साहब, हमरे घरे वाले हमसे कहत है कि अपने बाबूजी से जाके 5 लाख रुपया मांग के लेके आवा, ना तुका घर में ना रहै देबै। अच्छा, तुम्हारा आदमी मांगता है? नहीं साहब। तो तुम्हारा ससुर मांगता है? जो तो हमारे सासू जी मांगत हिन साहब। अच्छा, तो तुम्हारा ससुर भी मांगता है? नहीं साहब, हमार ससुर हमरे ससुइया के पक्ष लिया थे। अच्छा ठीक है, तो क्या बोल रही हो, एफआईआर लिख दे? हाँ साहब, इतना तगड़ा एफआईआर लिखा ना कि 4-6 साल कुल घरे वही जेलिए में बैठा रहे, जाके चक्की पीसे। सबका गिरफ्तार कइके ले आवा साहब, सबका अरेस्ट कइके। अच्छा ठीक है, हम मोबाइल में लिख रहे हैं एफआईआर, और जो जो पूछ रहे हैं बताती जाओ फटाफट। चलो, अपना नाम बताओ। श्रीमती दखिनहा देवी। ससुर जी का नाम? श्रीमान भुल्लन प्रसाद। सासू जी का नाम? श्रीमती भुलारा देवी। पति का नाम? श्रीमान भुलई प्रसाद। चलो ठीक है, रिपोर्ट हमने लिख दिया। अब चलो, चलो सालों को पकड़ के लाते हैं, बंद करें जेल में। हाँ साहब, आवा जल्दी। चला बूढ़ा टूढ़ा, लहंगा ना खरीदू हमरी ताई ना, अब मजा चखाई थी। 5 लाख के लहंगा की ताई 50 लाख जब भरबू तब समझ में आए। हे भगवान, जवन पतोह मिल गए बा कि काव बताई, का जनी कहाँ टुनुक के चली गए। बेटउआ हमार हेरे गवा, उहउ ना लौटा, का जनी कहाँ चला गा। का बा भइया, पता चली कुछ, कहाँ बा कहाँ नाय? अरे दादा, पूरी बगिया हेर डरायन, पूरा गाँव छानी मारन, सड़क, ताल, तलैया, सब कुछ, जंगल, बाग, बीरो सब हेरी डरायन, कहूँ ओकर पता नाय न। का जनी कहाँ गुपुद्दान होई गए। अरे भइया, तुअर मेहरारू त हमरे समझ से बाहर बाटे। अरे भइया, यतनी खतरनाक पतोह हम पाए गएन, हमार त एकदम हालत खराब बा तोरे मेहरारुए से। अरे हे दादा, हो वहरिया देखा, ऊ का बाटे? हमार मलकिनिया आवत ही बाटे, लेकिन ओकरे सथवा के? पुलिस बाबू, पुलिस! अरे बप्पा रे, अरे बाबू, भागा, भागा! अरे कहाँ भाग रहे हो सालो? रुको, रुको, नहीं तो लगाऊंगा चार चार फाट, दिमाग सही हो जाए। अरे बाबू! क्यों बे साले बुड्ढे, दारू बनाता है? अरे साहब, ये काव कहत हया? दारू? दारू वारू हम नाय बनाई साहब। तुम्हारी बहू तो कह रही थी कि दारू बनाते हो। अरे नहीं साहब, हमार पतोहिया झूठ बोलती रही। का रे पतोहिया, हम दारू बनाई थी? नाय बनाई थी ना? नहीं साहब, बनाता है दारू बुढ़वा, यही दारू बनाता है। बुढ़वा भी दारू बेचता है, बनाता है और बुढ़िया भी बेचती है। अरे हमरे मैया रे मैया, ई का कहत है पतोहिया? जाना साहब, ई बुढ़वा मिलावट कइके बेचत है और बुढ़िया तो वैसन बेच डरावत है। अरे मोरी मैया हो, देखा दे बेटउआ, का कहत बे तोर मेहररुआ। अरे हम दारू कहाँ बनाई थी? कौनो जिंदगी हम दारू बेचबे नाई किया, ई कहत बे हम दारू बेची थी। चुप बुड्ढे, पहले तू अपनी बुढ़िया को बुला, जल्दी बुला। बूढ़ा, ए बूढ़ा। का बा नरी फारे हया? अरे मोरी माई हो, अरे बापा रे, आ गा पुलिस! अरे बुढ़िया, कहाँ भाग रही है, कहाँ भाग रही है? लौट, चुपचाप यहीं खड़ी रह बुढ़िया, और जितना पूछ रहा हूँ सीधा सीधा जवाब दे। हाँ साहब, पूछा, बताओ भाई। क्यों रे बुढ़िया, अपनी बहू को सताती है? नहीं साहब, हम नाहीं सताइत अपने पतोहिया का। हमरे पतोहिया से पूछ लिया। का पतोहिया, सताइत नाहीं तहीं का ना? बोलो। अरे साहब, ई बुढ़िया सरासर झूठ बोलत बिया। हमका बहुत सतावत है बुढ़िया, बहुत गरियावत है, बहुत मारत है। अपना तो मरबे करत है, अपने बेटउओ से मरवावत है। और तब और साहब, हमसे दहेज मांगत रही बुढ़िया, कहत रही 5 लाख रुपया अपने बाप से लेके आवा मांग के, नहीं तुमका घर से निकाल दिया भाई। अरे हमरे मैया हो, ई हम कब कहे रे? बिना कहे एक बोल रही हैं। अरे साहब, हमरे बतिया के विश्वास करा, हम कुछ ना एका कहे हई, दहेज फहेज कुछ ना मांगे हई। मांगे बा साहब, ई बुढ़िया रोज हमसे दहेज मांगत है। कहत अपने बाप से पैसा मांग के लइके आवा, नाहीं तुका घर में रहे ना देबै, भगाई देबै साहब। हमका बहुत सतावत है कुली घरे साहब, बहुत सतावत है। अरे साहब, हमार पतोहिया झूठ बोलत बिया। का रे पतोहिया, ई कौने जन्म का बदला तै लिया था हमरे सबसे? चुप बुढ़वा, चुप्पे रहे। अभी रिपोर्ट लिख रहा हूँ और सब लोग जेल में जाओ। क्या बोलती हो, जेल में डाल दें? डाल दिया साहब, डाल दिया, 4-6 महीने ताई जेल में। संझा सबेरवा दू दू बेंत लागे ना, तब सही होइ जइहैं। कान खोल कर सुन लो सब लोग, धारा 576 के तहत तुम पूरे परिवार को 6 साल के लिए जेल हो सकती है। और अभी जेल होगी तुरंत, अभी ले चल रहा हूँ तुम लोगों को, जेल में बंद करूंगा। अरे साहब, जब हम कौनो जुर्म वही नाहीं करे हई, तब कौने जुर्म में बंद करे जाबा? और का साहब, कौन सबूत बा कि हम दारू बनाई थी? कहाँ दारू पकड़े हया? देखावा कहाँ दारू धरे हई हम, तब हमका बंद करबा ना। बिना दरुइया देखाए कैसे बंद करबा? चुप साले बुड्ढे, तुझे नहीं पता कानून अंधा होता है। हाँ? जो मैंने बोल दिया वो बोल दिया। तुम दारू बेचते हो तो बेचते हो, बस बात खत्म। अरे राम हो, अरे बपई हो, अरे ई तो घोर अन्याय होत बा दादा। अरे घोर कलजुग लाग बा मोरी मैया हो। अब ई गलत बात हुआ, बिना अपराध का सजा मिलत बा हमरे कुल घरन का। मारूंगा साले, मुंह पीछे हो जाएगा। औरत को सताता है, परेशान करता है, मारता है, पीटता है, लहंगा खरीद के नहीं देता, बोल रहा है कि कोई जुर्म नहीं किया है। क्यों नहीं लहंगा खरीद के दिया अपनी पत्नी को? अरे साहब, लहंगा नाय खरीद के दिहन मेहरारू का, यह कौनो जुर्म हुआ है? क्यों नहीं जुर्म है? ये सबसे बड़ा जुर्म है। तुम्हें नहीं पता, इसमें धारा 778 लगती है। अरे मोरी बहिनी, हम तो जानता ही नाहीं रहन यही धारा के बारे। अब चलो, चलो सब लोग सड़ो जेल में। ए भैया कुछ कर, अरे कुछ कर भैया, नाहीं अगर जेलिया में चला जावा जाए तो नकिया कट जाए, बड़ी बदनामी होए भैया। रोव जिन माई, रोव जिन, चुप रहो, शांत रहो, हम कुछ करत है। ए साहब, कुछ लई दई के मामला रफा दफा कइ देते, जेलिया में ना डालते हमरे सबका। साले, रिश्वत देता है हमको, रिश्वत देता है। अरे साहब, ले लिया 1000-500। मारूंगा साले ऐसा घूंसा ना, सारे दांत गिर जाएंगे नीचे। मुझे रिश्वत दे रहा है? अरे ससुरऊ, 1000-500 मा का हुआ था यार? हे साहब, 5000 ले लिया और छोड़ दिया हमरे सबका। बुड्ढा तो लाइन पे आ रहा है, लेकिन अभी भी समझ में नहीं आया। क्या बोला बुड्ढे? मुझे रिश्वतखोर समझ रहा है, हाँ? सुनो बुड्ढे, अगर जेल में जाने से बचना है ना, तो थोड़ा कैश बढ़ाओ। चला ठीक बा साहब, 10,000 ले लिहा। अरे इतने में क्या होता है? तो साहब तू ही बतावा कितना लेबा? 50,000 लेंगे। काउ कहा साहब, 50,000? 50,000 कहाँ से दियब हम साहब? गरीब मनई है, कहाँ से दियब? अरे बुढ़ऊ, हैया काटू दहिजरा क पुतऊ, दे दिया जवन मांगत हुआ, कम से कम जेलिया में जाए से बच जाबा। सोच लो बुड्ढे, जेल में जाने के लिए तैयार हो जाओ। अरे नाहीं नाहीं साहब, दियब हम जितना कहत है उतना दियब, छोड़ दिया हमरे सबका। अच्छा ठीक है, जाओ पैसा का इंतजाम करके लाओ, जल्दी जल्दी जाओ। अरे साहब, बतिया बनी कुछ कि ना? अरे रुकी रहो, तुम्हारे ही जुगाड़ में लगा हूँ। हाँ, तो कितने माने बुढ़ऊ? 50,000 देने को तैयार है। अच्छा हे साहब, 50,000 दियत है बुढ़ऊ, तो वहमा से 30,000 हमका चाही, 20,000 आप धरिहैं। ऐसे कैसे? 20,000 क्यों? 10,000 तुमको देंगे, बाकी 40 हम रखेंगे, समझी? ए साहब, हमसे चालबाजी नाहीं, समझ लिया, नाहीं हम अपन केसिया वापस ले लेबै। जैसे 50,000 तुहैं दइहैं हमरे बूढ़ा बुढ़ऊ, वैसे हम अपने बूढ़ा बुढ़ऊ खुदे मैनेज कर लिए 50,000 में। अच्छा, मैनेज कर लोगी तो फिर काहे हमारे पास आई? अरे तो तब डेरी नाहीं रही इनके सबका, तब नाहीं मानत रहे हमार बूढ़ा बुढ़ऊ, लेकिन अब डेरइहैं, अब इनके सबके डेरी होई गई बा, डेरी के मारे दई देइहैं। अच्छा ठीक है, ठीक है, 30 तुम ले लेना, 20 हम ले लेंगे, बस। हाँ ठीक बा। कहाँ गया बुड्ढा, आया नहीं अभी क्या? आवत है साहब, आवत है। लिया साहब, गिन लिया, 50 पूरे पूर बा। अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है साहब, अब रिपोर्टिया वापस कर दिया। हाँ हाँ, ठीक है, ठीक है, अब रिपोर्ट हमने वापस कर दी, ले लिया है, अब तुम लोग जा सकते हो, जाओ। लो, 30,000 तुम अपना पकड़ो और 20,000 हम अपना रखते हैं। बाप रे बाप, मानना पड़ेगा, बहुत डेंजर औरत है। बताओ, जब ये पुलिस से नहीं डरी, पुलिस से पैसा बंटवा ली, तब इसके सास ससुर इसका क्या बिगाड़ पाएंगे? सच पूछो तो आज के जमाने में ना औरतों को ऐसे ही होना चाहिए। देखियो बहिनी, बुढ़ंचा से कहन 5000 का लहंगा खरीद दिया, त नाय खरीदत रहिन। अब 5 के बदले 50 खर्चा किहिन, तब ज्यादा बढ़िया बा। अब त बहिनी हम पाई गए है रास्ता। बुढ़ंचा ज्यादा नौटंकी करिहैं ना, तब यैसे इनके साथे करब, तब बूढ़ा सोझ रहिहैं। हाँ। अरे मोरी बहिनी हो, एतना तगड़ा उपाय बाटे, एका त हम कहियो अजमउबे नाय किहे।